ये अनरवा फरा ना अबकी। अरे भैया, बहुत फरत है। ये नहीं कि दहरवा आवत, इसे नोच लइ जात, इसे कहीं, यही कहीं जइहें कूद के, यहीं केहू ना देखी मारे, अरे सब नोच ले जात। बहुत फरा रहा, बड़ा बड़ा फरा रहा है। देखत है, फिर ये जान ले फूल उल लागत बा, बतिया उतिया, उहे देखत रहे नहीं। और? ना समझ में आवत, कटवाइ दियो कसारे का। अनार उनार अच्छा नहीं होत, मारे शुभ नाहीं होत। काहे कटवाइ दी भैया? अरे जाए दियो। शुभ नाहीं होत। अनार भवा, अशोक के पेड़ भवा, सब शुभ नहीं होत मारे। तू आए है हमका अकिल बतावे। हाँ, ठीक है। बस तोहार हुआ दारू पिया वाली अब बुद्धि। ये तू पेड़ इतना बढ़िया बा, आम वाम के रखो एका। अब इधर या नहीं दीदी, ये भाई ना बिकाई। ना वही रे भैया, भाई ना बिका। सिसमिया इतनी बढ़िया रे, बाप रे, कितना अच्छा पेड़ है, आए रहे, एक दिन आए रहे हैं, और सही रेट वोट ना दीन, हम ना दिहन ना। एका कौन तरीके बेच के छुट्टी मिल जाए। हाँ। हाँ, तो ये जाने हम कहन कि बाई कौन निगम केहू खरीदे वाला? इतने हैं, नंबर है जिन्हें के। आप ने ठेकेदार काम लाग बा तिवारी जी के, देखो बतलाए के। अच्छा, फोनवा करा, देखा है हूँ। आ जाए बतलाई। और का? हाँ, भैया प्रणाम। प्रणाम भैया। भैया यही एक ठो अपने हियाँ, ये भैया हम पेड़ बाटे। हाँ, प्रणाम। भैया यही एक ठो अपने हियाँ पेड़ बाटे, देख दिन जाए के। हाँ, बहुत ज्यादा ना है ना, ये है मतलब बड़का है। हाँ, हाँ भैया, आवे जरा देख लें भैया। हाँ, रेट वेट बात होइ जाए, ठीक है? ठीक भैया, प्रणाम। का भई भैया? हाँ, ये अब 10। कहाँ रही थी, का मतलब यदि हेरत रहन है? खाना खाए गए रहन। कहाँ? कपड़ा कितना गंदा पहने बा, ये देखा तो। ये ऐसे भैया, ठंडिया उंडिया में ऐसे ही। अरे, गरम पानी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। गंधौरा पानी में नहवा दो साले। कब आया है? आ, ना हुआ बहन, 1 घंटा हुआ। और घर सब ठीक बा? पैर वैर ना छू। अम्मा, अम्मा ठीक हैं? खुश रहो, खुश रहो। देखा तो गेदहरा कैसे बनाए हैं। अरे, गंधौरा बनाए हैं इनका, वही नहीं। का बहनी, तू तो ये जान लिया, वो करत ही हो गेदहरा कैसे, ई गेदहरा बाटे। तो इनका डांटे गासे ना चाहिए तुमको। हमरे यहाँ बासी पानी में नहवा दिए थे गेदहरा। इनका डांटे गासे ना चाहिए। बासी पानी में नहवाओ तुम्हारे घरे गेदहरा का। ठीक बा, एक ताजा पानी में नहवा दियो। ठीक है। देखा था कैसे खाए? का करे ठंडी में? इनका डांटा बोला कर, इनका बोले के ना चाहिए। या, देखते हो, दाँत चीदे रहे हैं, दाँत तो एकदम पीला भवा है। तो आवत है भैया? हाँ, हाँ, फोन के ना आवत है, ठीक है। अच्छा, अच्छा। हाँ। वह पेड़वा जाम, जाम वाम में फंसा हुई है, ठीक है। भैया, अपना। और का हाल है? नमस्ते भैया। जा पैर छू, पैर छू। अरे, ठीक बा, ठीक। भैया हैं अपने ठेकेदार जी का बताया ना बहन के। ठेकेदार के छोड़वा ही। हाँ, हाँ, भैया। कौन है छोड़वा? एक बार तो हम और आ चुका है, लेकिन अखिया खोल के। हाँ, भैया, एक बार। वो नहीं हुआ। वो नहीं हुआ। जेका भगाई रहे, वो नहीं हुआ। हम भाई भवानी काटे को करी थे। ये है यार। वो नहीं ठेकेदार हुआ है, जौन हम बलाए रहे हम। हम तो जनबे किए नहीं, हमारे जौन भयवा बाटे, हम तो जानी दूसरे केहू के बलाए। तो का वो ठेकेदार से भयवा का ना परिचय हो सकत? अब हमें कौन पता, कुछ बताई चला, पैसा सही ना लाग तो तोहार आज फिर अच्छा ना होई तोहरे साथे। तो का हमें मार चिल्लात अब भय वाली करबू और जो पैसा कम मिला तो बताई, चला। ऐठा थे वो हमें गिरगिटानी। ए, ए, दीदी, चुप रहो तो। फिर दोबारा एक ताई बुला लिहो। ओहो, भैया, अब हम यार, वो सब ठीक नहीं है, हमसे ना पटे भैया। हाँ। बुलाओ जौन बा, ना हुए तो जौन बा। नहीं जाने। बुलाओ यार, देख के जा चुका था अच्छा खासा। अब सीजन चली गई जौन बा, हम कौन पैसा दे? बुलाओ, फिर से बात करी। या हमार तो मकसद बात है कि ई जमीनिया हमें कब्जो करवाए रहन। तो हम चाहित हैं पहले पेड़वा वेड़वा कटवाओ, फिर धीरे धीरे बेचवाओ, इनका यहाँ से अंते चले, कहूँ घर द्वार बनाओ। यहाँ रेट अच्छा बा भैया जमीनिया का, सर्किल रेट बढ़ गवा है। ठीक बा, 3200 रुपया स्क्वायर फीट बा। बस एकदम चिंता न करो, तू बुलाओ। पेड़ कटवाओ, छात वाली सीधी कराई। नहीं, नहीं, ठीक, बेचवा दियो भैया, ठीक? ठीक, ठीक। आप ध्यान दियो, कुछ हमारे यहाँ कमाए वाली, ठीक? ठीक, ठीक। इधर पेड़ ले लो, बाद में जमीन बेचवा में कमीशन ले लो, ठीक बा? वो हमें चाहिए लेकिन। नहीं, ठीक ठीक बा, इनका बहुत दूर देहात सब में देबे, सब में देबे। हाँ, बहुत दूर इनका बसाओ। आए हैं भैया, बतला के ठेकेदार भैया आए। नमस्ते भैया। नमस्ते। और? भैया। हमें नहीं तो जौन बा नहीं सबसे बात भरी इतना बढ़िया रेट देत रहन। अब जौन बा बताओ, सीजन चली गया, अब कौन रेट से इनका पैसा दे बताओ। एको बार आवा रे भैया यहाँ। हाँ, हाँ। 40,000 देत रहन, 40,000। मान लिया। इतना बढ़िया रेट मिलत रहा। ये नहीं मानी। तो फिर कहीं 5,000 हमें कटाई देता, काटिन के चला जाए। ये जान तो काहे नहीं मानी। कितना टाइम हो ये जान तो काहे नहीं मानी। आँख मूंद ले से सूरज की रोशनी नहीं बंद हो जात। ये चालाक बहुत है। हाँ, ठीक है? हाँ, अनारे पेड़ लगाए, अनार फरत नहीं। अगर नुकसान भवा, तो फिर ये नहीं, फिर अब भैया, हम 20 से ज्यादा देबो न करब, इहो बात है। दिए खिलिया। मान लो भैया, तो बात समझो। आज का अगर कंडीशन अरे भैया, बहुत कम दिया था, जैसे मान लिया कि 40 दिया थे, मान लिया तो पेड़ कटावे के इसमें आदेशो नहीं ना, बहुत दिक्कत में, बहुत रुपया इनके लाग जे, हमन थाना, चौकी, वन विभाग, देखत हो इनके, ठेकेदार भैया, भाई बहिन वाला मामला। जानो? वो कहते कटाई दियो। ना मानो, और क्यों ठेकेदार का दूसरे के बुला के दिखाओ। हम सबसे ज्यादा पैसा दिए, लेकिन अब आधा देबै। ये भाई बहिन जौन मन कहे तौन करें, तब आपस सहमत रही ना। आज 20 मिलत बा तो कोनो दिक्कत ना है ना, ठीक बा? हाँ। अरे भैया, हम तो ये कहते हैं जा भैया, मित्र हुआ, कौनो बात ना है ना, अगर पाँच कहा था बढ़ावे के ना, पाँच हम बढ़ाए देते। भैया। ठीक बा, अब इससे ज्यादा हम ना कहबो, हम चले थन। का ठीक बा? हमार वाली कुछ भवा, इतना बढ़िया पैसा मिलत रहा। भाई बहिन जवन चाहे तवन करवाया, तुमका फुकावे के रहा, फुकावा, और हम जात हई। काल कटे, काल कटे हम जाइत हन, ठीक बा? जौन भाई कहे, काल कटे जाइत हन। कौनो खान पियड़ जाए, जहाँ हुआ तहाँ करकसा ना ला दिया थी।